ए मलकिन, मलकिन, अई तनी इहाँ आवा। यही समय एकदम ठाला चलत, समझ ला, हाथ झुराइ गयो अब एकदम। का भा? कहत ही, देखत हऊ, एक्कौ ग्राहक उराहक नाई आवत हन। नाई आवत त नाई बाटे। तब उहई न। ग्राहक नाई आवत है, अउ एतना लूक बहता, धूप चलता। आज उहई काल तब देवी भगवती उधिरान रहत रहिन, तवन कुछ नाई होत बा। तब का? जेतना अचरा पचरा कुल झारे फूके जानत हई, ओतना कुल भुलाइ जाबइ। हाँ। हाँ? न यही तू त भुलाइन जाबू। भुलाइ जाबइ। हाँ। का करी? कौनो उपाय बताउ तू। अरे अगली साल देखत रहू हम सबे केतना कमान रहे। कमान रहे। धाय केहू के बरम धरे रहे, केहू के लूक मारे रहे। एक त जानत हू मलकिन, भूत परेत केहू के धरत नाय, उ त हम सबे आपन बिजनेस चलावत हई, हाँ, कि नाय? अब का? हाँ, बिजनेस कैसो दुई रोटी आवत त आवे दे। ना हम ओझाइन है और ना तू बतावे वाली है, अकिल बुद्धि उ त हम सबे आपन हम सबे अपने में बैठा है। कमात है। हाँ, बहुत दिन होइ गवा मलकिन बोलता मुर्गा खाए। हाँ, हाँ। अब का करे, ग्राहक आवे, का करे मिले? हाँ, त बतावा कौनो उपाय लगाई। अब कवन उपाय बताई? हाँ मलकिन, एके हमरे दिमाग में आइडिया आवता। सुना, जवन हम सबे दू तीन जगह के भूतवा परेतवा कुल बांध बांध के रखे हई, हाँ, केथऊ में कई के दे तू, दुई चार जगह बाँट यौती, ओकरे बाद वो सब खुदे अब अइहीं त तोहरे लगे अइहीं। हाँ, कि नाई? इ त दिमाग बहुत अच्छा लगाऊ। तब का ना, आपन सब एक रोजी रोटी चलत रहे बस। देखा, बरम थापित किहे हई, अउ फूलमती, पलिहार, अउ कुल थापित किहे हई, वही देबई, ले जाई के अपन केहू के ऊ करा। हाँ, तो तू लवांगे में कई के दई दे, हम मिठाई में कई के खियाई देत ही ने। हाँ। कह देबे ला पाहुर। पाहुर, हाँ। हाँ। कहीं तू कैसन पाहुर बाँटा, त उनके बहिनी दई दिहिन बाँटे बिना त बाँट देत ही। हाँ, ऐसे कह के कुल मेहरारुए, मेहरारुए के देब। हाँ, मेहरारुए के देहु, मनसेधू के जिन, मनसेधू का करी? मनसेधू भूत परेत कबहु धरे बा? का कबहु धरे बा? मेहरारुए रची ओवर एक्टिंग कई के बौरात हिन ने। और एक काम किहु। हाँ। नौजवान लड़की रहे ने, उही के दिहु। हाँ। हाँ, जवन एकदम तंदुरुस्त रहे, उड़िए बुढ़िए नाई। नाही, बुढ़ियन के का देबो, उनके सबके लगे जाबे न करी। हाँ। चला तब जा तू लइके आवा हमका द, लवांगे में कई के, और हम लइके जाई, मिठाई में कई के बाँट देई। संझा से अपने इहाँ देखबू भीड़े भीड़। भीड़े भीड़। हाँ। जा मलकिन लइके आवा। हाँ, चला ठीक बा। हाँ, मलकिन हमार ना भूत देत हइन कि पूरा रामायण करत हइन, अबई तक आइन नाई। इनाई जल्दी से आई। हाँ, लेट लगावत हइन, बाँटत होइहीं न, कुल भूतवा गोलियावत होइहीं, तबई देर होत आटई। ला। दा। केहू देखई ना। नाही, केहू नाई देखत मलकिन। और मीठा में, पेड़ा वेड़ा में खोस खोस और सबके खियाई दिहु। अरे मलकिन, ई त पान ठे बा। हाँ, पान ठे त बटवाई किहा। हाँ। पाँच जनी खियाऊ। हाँ, जात ही गाँव में। एक एक गोद के। हाँ, ठीक बाटे। हाँ। और केहू टोकई ना पावे ना। नाही, केहू टोकई ने। तब ठीक बा। हाँ, दे दू बहिनी हला पाहुर। ठीक बा, जात ही, पीछे मुड़ के ना देखब। नाही, पीछे मुड़ के देखू जिन, अपन चली आऊ। हाँ, ठीक बा, जात ही मलकिन। हाँ, जा। तू व्यवस्था करा, खाली लिस्ट बनावा। मुर्गा दारू संझा गांजा रहे। ए दीदी, दीदी हो। का बे छोटका, बोलाऊ है? हाँ, चावल, रोटी, सब्जी बन गवा बा है, दाल नाई बा है, थोड़ा ही बा। अरे दाल नाई बा, बस इतनी सी बात? पहिले बताए हो तो जाते ही पड़ोसे से मांग लावत है ना। नाही दीदी, तोहार आदत बड़ा खराब बा है, तू अपने ऊपर खुदे बिढ़ाबू, दूसरा बिढ़ाई देबू। ई कुल अच्छा चीज नाई है, मांगब जा, चाहे भूत परेत दे देही ने, लेबू खूब नगद कर। नाही, भूत परेत न देहे, अरे वो अच्छी हैं, ऐसे ऐसे नाई हैं जैसे तू बतावत हऊ। का दलिया में भूत परेत कई दे देहे का? कुली में होत है भूत परेत। टिकुलियो में होत है, सेनुरो में होत है, अबे जनतू नाई तू यहाँ के लोग। अच्छा, हम तो जात हई मांगे, तू चाहे जितना हरका समझू ना, हम जाबे मांगे। रहे दे कहत हई। तो कैसे सब खाए, दाल नाई बाय तो? ओइसे ही खाए ना, भुजिया बहाए अपन लपेट के खाए, चटनी पीस ले आमे का। हम ना खाए पाब, हम जात ही मांगे। तू यहीं रहा समझू, हम जात हई मांगे। जा मांग के लियावा, तोहई खाऊ, दूसरे जिन दहु। खाई खाई मारे। आय रे दैया, इतना ल गुलाब जामुन देख के त हमरे मुँह में पानी आवत आटई, लेकिन हम न खाबई अबई। हमहिन खाई लेबई त सबके बाँटब का? अब इहे अच्छा मौका बाटई, जल्दी जल्दी चलत ही कुल गुलाब जामुने में जवन देहे हइन अम्मा, कुल चोंक लेबई लवांग, तबई न होए भूतवा। अउ अच्छा बाटई, अम्मा कहे रहिन कतौ ताकू ओकू जिन, त आगे पीछे कतौ तकबौ नाई के हे, सीधे लइके आई है, जेका देब त भिड़िन जाए, मजा आई जाए। अरे बहिनी, तू? हाँ दीदी। अरे, बड़े अच्छे टाइम पे आई बाटइ। और देखातू नाई बिट्टी तू। हाँ, काम धंधा जानत हू, छुट्टी नाई मिलत ना। अच्छा, नगद बाटइ है, काम धंधा बढ़िया चलता ना तोरे आदमी के? एकदम बढ़िया चलत बा। हाँ, चला नगद। अब कहाँ है सड़म्फा, ठीक है कि नाई? हाँ, एकदम ठीक है। बाटिन घरै? हाँ, घरे हैं। अरे यार। कहत है दीदी, तोरे दाल बाटे? दाल? हाँ। हाँ बा, कैसे न रहे, दाल त रहबे करे, दाल केकरे घरे न रहे, रोज बनई वाली चीज है। अब नहियाई देबै तब जारी चली जाए, बहकाई तनी तबै न भूतवा देबै। चाहत रहा का? हाँ, चाहत रहे भी देताए है माने। अच्छा, त बना बाटइ है, दलिये ले जा खाई ले का, जाबू कुकरे में नौबू चूरे। अरे, तू अपने भर के बनाए होबू, अब जानत हू हमरे ढेर परानी हईन, तो कैसे होए ना? अच्छा, अब जानत हू कि नाहीं, हमार देवरान आई बाटइ। अच्छा। हाँ, हाँ। कहिया आइन है? अरे, जल्दिए आइन है। अच्छा। हमेशा तू आवत रहत हू, कुछ न कुछ आइटम बनाई थे, चाटे पोछे पहुँची रहत हू, त हम सोचे कि अब आइन हऊ, या देवरान आई बा, जात रहे गाँव मिठाई बाँटे बा, आई हऊ तो खाई ले। अब ही लागे दई दे भूतवा, खाई लेही त मजा आई जाए। ला। अरे बाप रे, चला आए दाल मांगे, इहो मिली गए। खाई ले, एकदम गरमाई गरम बनवाए है। अरे बाप रे बाप, न पूछिन न ये तो पाछिन। बहुत अच्छा बा। ना? काम होई गे। का भा? कैसे हमरा मुँह में लवंग उवंग आवत बा? लवांग, अरे लवांग, इलायची, कुल हम बोल के ना ऑर्डर पे गुलाब जामुन बनवाए हई। अच्छा। बिचवा में काजू बादाम भरे, वही में लवांग, इलायची फ्लेवर डलवाए हई, जौने खाता ही मान महका ही एकदम। हाँ, तबे त बढ़िया बटबे के हा। ना, मस्त बना खा। अरे बाप रे बाप, ललचही के तनी या भका भक कुल भारी लेहेस। अब भतार गाड़ो के पानी थोड़ो पियब, जात के नले पी लेही। दा धाई, और एक देई क्या? नाही, बस एकदम मन भरी गे बा। नाही, एक देता ही, अपने छोटकी के ले जा। हाँ, दे दे, ले जाई। अरे, मैं जाऊ के न परे। आ ला। नीक बना गुलाब जामुनिया। हाँ, बहुत नीक बा। हाँ, ले, ले जा। रुक जे, तोहे दाल देता ही। हाँ, दे दे। केथस नाप के देई, बर्तन उर्तन ना लियाऊ। अच्छा, अब लइके आई त तब दिहू ना। हाँ, जा तब से गुलाब जामुनिया खाए के आवा। तू कहबू हम खुदे आवत है, पहुँचाई जाबई। अच्छा, ठीक बा, पहुँचाई जाओ। हाँ, चला हम आवत ही ना। ठीक बा दीदी। हाँ, चला। ठीक। हाँ, ऐसे दू चार ठे पड़ोसन रहे तब तक काहे के, एक त ई केतनी चटनी पोछनी है, मजा आई जात है, अपने आप ही चली है। उहइ कहा बाटइ, कीड़ा मर गए, लाठी नाई टूटी, मस्त होइ गवा काम सबेरा ही। और लइके गई हैं सड़म्फो, अगर बिने ओके टोके खाए लिहिन, तब त हमार काम होइ गया। संझक पक्का मलकिन के घरे के लगे पूरा भीड़ लागे, मेला लाग रहे, सब हबुअई ही मजा आए। लेकिन डरउ लागत है छिनारी के, हमार त गाँड़ फाट जात है, पता लगा के ऊपर ही चढ़ी गवा तब। चली अब दुइ चार जगह और बाँटि आई गाँव में। फट्टस चली। गई है ना, तो नहीं है जल्दी से। का होए, चाटे पोछे लाग होई ही ना, उही भरे लाग होई ही। ओता जहाँ पावत हिन, उही खाए लागत हिन। हिले? अरे बाप रे बाप, भरत के दहिया में ऐसे उठा के दन्न से गब्ब से खाए लिहू। और हमें हरकत रहो, पड़ोसे न जाओ, पड़ोसे न जाओ। और पड़ोसिन गुलाब जामुन दीन, कंट्रोल ना कर पाऊ, झट से कब ली ले, लावत देर ना, उठाए खब्ब से भर लिहू अपना। डोलत ना बा का मुँहा? डोलत है। हाँ। तू नहीं खाऊ का? तू नाहीं खाऊ का? तब तो बहुत हरकत रहो, उनके किहाँ जिन जा, उनके किहाँ जिन जा। अब का भा, तब काहे भर लिहू भक्क से? अब नाहीं भूत होत बा। ओ नहीं दीन का? हाँ। बड़ा निक बा है। हमहू बहुत अच्छा लाग। अच्छा खाऊ का तो हो? और का, हम उनके घर ही खाई का है? कट खाऊ है? एक खाए। लवांग वांग ना रहीन? हाँ, हमहू पूछे कहत हन, अरे लवांग, इलायची, काजू, बादाम कुल बाटे। कुल तो रहा, तुहे खाली लवंगिये मिला का? हाँ, दलिया ना लेके आऊ? दीदी लइके आवत हइन, कहिन तू जा अपने छोटका गुलाब जामुन खियावा, हम दाल दौड़ी लइके आवत ही। हम तोहे कहे रहे ना, दीदी कितनी अच्छी हैं, तू कहत रहो नाही, एक नंबर के परेतिन हइन। अरे अच्छी त हम हबै की ही, बाकी तोहरे सबके नजर के फेर है। अच्छे वाले अच्छा समझत हन, बुरे वाले बुरा समझत हन। का बहिनी, अउतई मान झमकई ना गुलाब जामुनिया? अरे लावत हम कल गब्ब से खाए लिहिन तुरंतै। चला, तब त हमार काम ही होई गवा। के खाए से सड़म्फा? हाँ, यही खाइन है। अच्छा, बढ़िया बाटइ है। देखा, हमार देवरान आइ रही, हम कहे तोहू सबे खियाई देई। हाँ। अच्छा, कहिया आइन है? अरे भाई, कालइ सझवा का आइन है। अच्छा। अनियरवा में, जानता हूँ, उनकर भाई वही आइन है, छोड़ के गयन है। थोड़ा विवाद होइ गया रहा, तू जनता ही होबू। हाँ, जान। दहेज के लइके। हाँ, अब कुछ देहन नाई। आजकल के जमाना में बहिनी जब कूलर पंखा तक नाई देहन, और गर्मी में इतना मरन जरन होता त मनई लड़बई करे ना। वो तो है बतिया। तो हमसे झगड़ा का झोटा सोटा नोच के लतिया के उनका भेज दे रहे। हाँ, तो वही उनकर भाई पहुँचान है कल हियाँ, तो गुलाब जामुन उमुन आए रहा। तो हम कहे, "तोहूँ से एक दई दे, भुलाई न जाई।" हाँ। हाँ, हाँ, हाँ। हम उ बलबलइये यही छिनारी के अब लगता हम बलबलाइन दे। लावा दीदी, दलिया लाई दी। हाँ, ला, ला, दलिये तो बिना दलिये तो मेन रहा, दलिये बिना हम कहे चली दलिये दई दई तो है सबे के। हाँ, ठीक है। हाँ, इतना ही रहा। अरे, उतने में ना काम होइ जाए का? होइ जाए काम। सुनी तो तू सबे घोड़ा के मुँह तेज दाल बनवत हू। का कहू? हाँ, तोहर बुढ़िया जब जियत रही ने, दाले में दाल ना देखाई, पनिये पौड़ई और मरचा लहसुन छौंक दे, उहे मरचा लहसुन पौड़ई और सब सपक सपक के खाए। हाँ, नाही, वैसे ना खाई जा, तू जुग जमाना दूसर रहा। अरे दुलहिन, तू ना जान, तू ऊपर से मरचा लइ ले, कुपुट कुपुट खाए, किरच के तीत लागे, खवाई जाए, जानू। अच्छा। हाँ, हम कह दलिये दई देई, भूतवा दे, भुला न जाए कि नाई। हाँ। अब केस बहिनी, हरदम तोरे बतिया से दूसर दूसर बात निकलत बा, कुछ बा मन मत बताई द्या। नाही दुलहिन, कुछ नाही मने में बा। छिनारी के आज केकर मुँह देख उठी है, सब चाहिए कुल उगले जाता है, वहाँ पकड़ाऊ जाबई हम। देखा, हम ही कहता ही दलिये तोहे दे न दे होई त भुलाई गई होई। हाँ। हाँ, गुलाब जामुनियो न दे त भुलाइन जाइत ना। एक नाते हम कही दई देई। अच्छा करू, खाई है, मन भरी गवा। हाँ। लड़के उड़के तोरे नाई होत का? नाही, कहाँ भवा बई, ही त हऊ तू। होबो करे, कोख मर जाए। काहे ऐसे कहत हऊ? अरे मतलब, जेकरे 2-4 साल नाई होत है ना, मुश्किल ही रहत है होब। हम त मनावत है, भगवान एके दई देते त अच्छा ही रहा। हाँ, तू त मनाउबे करबो। तब का? देखा, रान परोसी है, तोरे होए त सोहर फोहर होए, आउ त बहिनी छेना ही ना मिले। हाँ। तोहरे त एके बाहर टेपरी। बहिनी टेपरी के नाम है जिन ला। काल रात के ओकरे कोल्ला लग गवा। कहे जो कहियो, जो कहियो, आवत ही, दौड़ी दौड़ी गए रानी, दौड़ी दौड़ी गए, चड्ढियन पोखी देहेस, पूरा पैंट गीला कई देहेस। तब वो इतना कांड़े, इतना लतिया आए उन्हें ने। ठीक की हो, घोड़ी भर के होई गन, बताओ, चड्ढी में पोक दे, कितनी बेइज्जती होए। अरे, 11 बजे रात बहिनी चड्ढी में हागी देहेस, हमरी जान डेराई गई रही। हाँ। वही हमरे बगलिया के देवर रहा, बतियात रहा अपने आइटम से, तो ओकरे बाद उही देख के सोचेस के उआ का हागी देहेस चड्ढिया में। बहिनी का बताई, एकदम नरक होइ गया रहा। उहे तो। एक तो बहिनी दाना खात है, इतना अपक फूटत रहा कि तोहे का बताई। अब यही उमर में नाय धोवा जाता है। देखा, लड़के नान नान रहत हैं तो कांच के बहाई दे, महकत ना, ठीक बा। आजकल का लड़कन का, रे राम रे, गोबर भवा बा। अगर गजर खात रहत हन कुल। हाँ, हे बहिनी, देखा, हमरे रजके फुर्सत नाय रहत है। जहाँ जाइत है, तबे रजके बतियाइत नाय। हाँ। 2 मिनट के फुर्सत हमें नाय ने। देखा तो 10 घंटा से ही पेरे हैं, कहा दिन 2 मिनट के फुर्सत नाय। अगर रजके फुर्सत हो, तो बैठ के बतियाइत। हाँ। हे बहिनी, कहिया तू सब नइहरे जाबू, गर्मी आइगे, जाबू न का? अरे जाबै ने, अबै ही बैठ के खाबै कि जाबै? चली जाबै, बूढ़ा बोलाए रही अपने बिटिया के। हाँ, यही तो बतिया बता रहे, ननदिया लोग ही आवत हिन ना, हाँ। बोरा बोरा भर भर के गेहूं चाउर लइ जात हिन। देखा बहिनी, हम एहर कोहर बात करी त ना, लेकिन दाव परत त बताई देत ही, जानो। हाँ, और, और? और का, जब तोहरे ये पियजिया भरा है ना, त पियजिया पहुँचाए दे रहिन बिटिया खिए। हाँ, यही तो करबै करिही हो बूढ़ा। अरे, तोहार बूढ़ा ये सही कौनो चीज सरी भरी जाए बहिनी, का मजाल है रान परोसे छिरिक दे। नहीं। हाँ, हमें सबके खुद नहीं देते, तो है क्या देही? वो तो उनकर घर खाली वही बिटिया से चलत है। हाँ। कहो बड़की मैया, तो मान तोहार बूढ़ा तो टपक ही गइन बहिनी। और नहीं की मानित है। अच्छा। हाँ, अब चला के नगद बा। तबै तो सौतेलियन की ना ट्रीट है के रथिन। हाँ। हाँ। हे, अपने परोसवा एक जनी है न, उनका दू ठे बिटिया मार करे है, नेवासा भी द्या। करे रहे, हमें क्या करे के बा? हाँ, एक के हमार से एक माई बाप हन बहिनी, एक बीता अगर बैठे दे दे त कही, वो सबे मार करे हन खेते बिदा। हमार महतारी त हमें हगई भरे के जगह दे देते, तब टूट पड़ती। और का? हाँ। इनका चाल बका लेवे बिदा। देखा बहिनी, समय ना आने रच के ना, दलिये बनाऊ रच के दीहू ना। हाँ, ठीक। हाँ। देखत हऊ। अब इतनिक देहे हऊ, कई जने में होए दे हरिया। हाँ, इतने में बहिनी 10 जने कटवाई। आइए हुए तने में तने अभी हम लोग के कहत हन पानी पातर, अपना का पियत है। इहे हमरे हियाँ बियाह पड़ा रहा, हमरे नंदे का, जानू? हाँ। हमरे खुशबू के बियाह पड़ा रहा, इहे टिफिन भर के दाल नाई के 25 जने खियाए रहे, जानू? इतना टमाटर सड़ा जात रहा, काट उहिम नाई दे, गाढ़ होई गवा। अच्छा। और अरारोट घोर के नाई दे, सब सोचत रहा दलिये खूब गाढ़ बाटे, पनिये एस रहा। चली बहिनी, टाइम नाई ने। हाँ, ठीक बा, जा। का तो है मुस्की मारत हऊ इतना? नाही, मुस्की नाही मारत हई। चली तब, टाइम नाई हमरे लगे। हाँ, जा, हम लोग का बहुत काम बाटे। हे दुल्हन, हे कहाँ से ले रहू तू? अरे रह जा, बतावत हई है। ऐसे ही कलरवा हमहू के चाहत रहा यार, नगद लागत आटइ। काऊ? ये लिपस्टिक, ये कहाँ से वाला? तुम्हें दई दे हैं दीदी। कहू ना। अच्छा, चली सड़म्फा, समय ना आइने ना। हाँ, ठीक बा, जा तू। हे बहिनी, अच्छा सुना तही गउँवा भर हल्ला बा कि तू देवरऊ लाए बैठी हऊ। चुप रहा तू बहिनी, तू पता न काव काव कहत हऊ, पगलाई गए हो का एकदम? भाग गया, सरक, हटा। जा तू बहिनी, कब से जात हई, जात हई, जात हई, जातो ना हो, जा यहाँ से। हाँ। जात हई, अब सात बेरी गर्ज परे, तू सबे खुद ही हमरे लगे आओ। हाँ, जा। अरे बाप रे बाप, इतना देर से दाबे रहिन, अब जाए थोड़ा जगह मिला। हाँ, तब का ना, उही बैठी रहिन, टूटी ना जाए, बत्ती सत्ती तो ना रहा। नहीं, बत्ती सत्ती ना रहा। चला आवा, दलिया बनाई लाई जाए फटाक से, तू दाल बनाई ला, हम बर्तन माज लेई। पहले बनाई के हम तू खा लेवा जाए, ओकरे बाद कह दू चुकम होई गयो, नहीं तो मांगे चली आई हो। हाँ, इतनी दाल में का होए? हाँ, लगत है एक मुट्ठी नाप के दे हैं इनका। हाँ, उनके देखा तू कहा थी, एक खन डिब्बा में 25 आदमी खियाए रहे न बिहावा में। हे बहिनी, सुने हो सब्जी बनाबा तोहरे हियाँ पनीरे के? सब्जी? नहीं, नहीं बनाबा। बना तो रहा कहत रहू। नहीं, काली बना रहने खराब हो गया। नाही, सुबेरवा तू अपने बेटउआ के स्कूले भेजत रहू, तो अपने माई से बतियात रहू, आज पनीर मंगाई, पनीरी सब्जी बना बाटई, हम सुने नाही रहे का? जब माई से कहत रहू, माई कोहड़ौरिया पपड़वा भेज दे, याद करा। कहाँ, हम तो भुलाई गए। याद करा सड़म्फा, याद करा। अरे नाय कहत रहन, तू सपना देखे होबू 5 बजे भोरे में। देखो इधर, नहीं तोहरे से हमेशा जरई सोलगा रहत है, आग लाग रहत है। बना ना बा तो देब कहाँ से? पकड़े का? और ला अपन दाल, और जा चली जा, अब देखाऊ जिनिया है। बहिनी देखा, लेब देब तो लगा रहत है, हमहू तो अउबै तोहसी मांगई। हाँ। ले रहा बहिनी, जिन लौटावा दलिया। नहीं लाई जा तू अपन दाल, हम लोग वो नमक तेल भात खाई लेबा। ई जिन सोचत जरा छिक दाल लेके हम 10 दइया मांगई अउबै बहिनी, एमन का ना यही। हाँ ले, अब जा। हे बहिनी, आधा दलिया तो कुछ होइम गिराई लिहू तू। अरे मोरी माई। दे दे हमार दाल। दे दे इनकर दाल। हाँ, ले, ले। ले जा अपन दाल। ले, लेके जा। रुक जा, दुई दाना यह बझावा। बक, ले। बाप रे। अरे बहिनी, ये तो एकदम आगे लगाई देथिन, जवन बात करत हैं। पता न कहाँ से दौड़े दौड़े फिर आई गई, पनीर उन्हें याद आई गए। अब हाँ, काल बाथरूम में बैठी रहबू, कहीं माँ गुलाब जामुन ना। तो दई दिए ना, वो गोली आई के गुलाब जामुन जब कहिए तो। हाँ, दई देबे। हला ला, अब जा तो खाई। एक नंबर का पगला हऊ, का अपने माई से धई दे, बाहरवा चापे रहा, तू पनीर बनाए, पुलाव बनाए, सुन लेथिन रान पड़ोसी आ जाथिन, खंडिब्बा लइके मांगे भिखारी यस। तू जब जात हो तो ना इहीं क्या लेन देन लगाए रहा तू? हाँ, लेन देन लगाए रहा। तू ज्यादा ना बोला करा, हम जाता ही बर्तन माजे, समझू? जा माजा, जरा जरा माज ले आओ। हमें भी जी छोड़ दू। हे अम्मा, आवा, वहीं क्या बैठी हऊ? आवा, आवा, खुशखबरी सुनबू, तोहरो सीना चौड़ा हो जाए। हाँ, का भा? अरे, का भवा का, गए सब जने के भूत दई देहे। दे दिहू? हाँ, और सुन, जवन हमारे पड़ोसन बाइन, हाँ, गोरकऊ और सड़म्फा, उन्हीं से एक देख नाई परा, घरे आई गइन। हम कहे ला, हमार देवरान आइब खाई ले। हाँ। देहे देतई महन मारिन भाग कसे। किथा बदे आई रहिन है तोहरी यहाँ? आई रहिन दाल ओल मांगई कौनो काम से। हम कहे का करे जाई, जब आई हैं तिही दई देई। हाँ, जब कुआं खुदई प्यासा के लगे आई गए, तो का करे कुआं जाई? बतावा, भले किहू, केहू देखे से नाई रहा। नाही, केहू देखे नाई रहा है। जना जाना तहिन भूत परेत देता ही। हाँ, हाँ। काम होई गवा आपन। अच्छा, दलिया मांगे आई, हाँ। वही में आपन खियाई। तब का ना। हाँ। लालच हमरे लागत रहा, लेकिन हम कहे हम ना खाबे नहीं, तब हाँ, हमरा ही अटक जाए तो तू झूठे झोटा सोटा उपार के भूत जरबू। भला खियाऊ न, मांगू न। अच्छा, ई बतावा अम्मा, अगर हम भूत देत ही त खाई लेब त का हमरा भूत होए? हमारा भूतवा हमरा ही लगे आई सकत है का? नाही। ना आए ना? नाही। तो गुलाब जामुनिया खाई ले माँ, जीभ एकदम ललात आटई है। नाही, ऐसन थोड़ा होत है। हाँ। उ तो जेकरे कहे मुतार पतार के देब ना, हाँ। उहई खाई ले ना, दह छिनारे के। उही के धई ले। पूरा पछताए के रह गए। पहले बताए होतू तो भक्कस मार भई होती। पता लग चुकी जाए तब। और सड़म्फा ना, कहत रहिन गई रहे, कहाँ ये तो उतई मान मारिन भक्कस से। हाँ, खा लिही। अब बस तू तैयारी करा, संझा की मांगा दू ठे, एक करियवा मुर्गा, हाँ। एक बोलता ललका मुर्गा, हाँ। और गरम मसाला हम लिया। हाँ, गरम मसाला तू खूब मंगाई लिहू। हाँ। लहसुन, प्याज, कुल ले, खूब बढ़िया के मस्त बनाए। हाँ। हे अम्मा, एक काम करू ना, भूज के बनाऊ ओका ना, आगी में भूज के। हाँ, तो आगी में भूज। उचारू जिन चमड़वा उचार देतू तो निक नाय लगत है। हाँ, ओका पानी में उगार के ओका पंखा संखा नोच के ऐसे भूज के बनवा जाए। भूज के बनवा जाए। कलवा अलग से बनवा जाए। कलवा अलग से। हाँ। हमें बहुत अच्छा लगा। हमें खुद ही अच्छा लागत है, गुजुर गुजुर करत है। गुजुर गुजुर करत। चला अम्मा, तू तैयारी करा, बोरा सोरा बिछावा, ग्राहक आवत होइहीं। अच्छा, चली। चला, आवा, हमहू तोरे संगे चलत ही। आवा। चला। पतोहियन तोहन के? अरे अम्मा, हमार ये मुड़वा बहुत पिरात बा। अरे तो मुड़वा पिराता तोहार, तो ऊ कथा बदे रोवता? ए अम्मा, हमार बहुत जोर पेटवा पिराता है ये। दुपहरिया तिजहरिया दौड़त जात हू आम बीनै, लागता कतौ चुरैल उरैल तोहे सबके धइ देहेस। ई का कहत हऊ अम्मा, झूठै तू। तब कैसे पिराता? अरे अम्मा, बहुत पिरात बा। तब चला, पिराता तब ले चला, चली, ले चली बूढ़ा के लगे, तोहे सब झराई लिए। हाँ अम्मा, चला झरवाई दे। हाँ, चला झरवाई दे, तोहार सब कैसे दुपहरिया तिजहरिया दौड़त जाबो तैसे होए। हे मलकिन। हाँ। बिछाई उछाई लू बोरा ओरा? हाँ, बिछाई। खूब बढ़िया से बिछाई उछाई ले। हाँ, बिछाई। और हे देखा, देसिये मांगू। हाँ, हाँ। हाँ, आवत जात हइन है। अच्छा। हाँ, बूढ़ा के देखे दुनो पतोह लिया के आवत हइन। अच्छा। ते काम करत ही ना, बूढ़ा कोही कहि देब तू बाहरे अगोरा। हाँ, बूढ़ा कहि दू, वही बाहरे रही। हाँ, पता लग वहाँ बकर बुकुर देहन, हमहिन भूत देह जान गयन, हमार से सच्चाई तब। तब वही। बुढ़िया कोही बाहरे रोक देता ही। हाँ, बूढ़ा कोही रोक दिही। ठीक बा, तू अगरबत्ती उत्ती जलावा लागइ न, झोला छाप हऊ। नाही, लेके हाँ, बैठी है। जलावे लायक बैठे मंत्र उंत्र आपन एक दइये बगले मंत्र होत रहा, सीख का लिहे हऊ, बिजनेस आपन चलत आटे, पैसे आवत त का काटता कि नाई? और का? और सब जान जाए ना कि हम सबे झोला छाप ओझा है, ओझा है। गटइयो रताई जाए बूढ़ा। हाँ। हाँ। जलाए ले, हम जाता ही उन्हें से के लियाई के आइत है। हाँ, जा। दुनो जनी के ना। हाँ, जा। बाटू हो? हाँ अम्मा बाई, का काम रहा? अरे, अब तू बहिनी, हमार पतोहिए बीमार है, रच के झरावे के रहा। का भा अम्मा? आय, हमार दोनों पतोहिए बहुत बीमार हैं, रच के झरावे के रहा। अच्छा, बस इतनी सी बात रही? हाँ। चला, चला, वैसे बहुत भीड़ बाटई है अम्मा, तोहे इंतजार करे के पड़े। तो चला, तब इंतजार करे के पड़े, जे झराए दे। हाँ, झरवाए देत ही, काहे के जानता हूँ, आजकल सीजन चलत आटई। हाँ। इतना मनई आई हन भूत परेत, केहू के सुखवा पकड़े बा, केहू के नमोनिया भव, केहू के का भव, केहू के चुड़ैल धरे, केहू के बरम धरे बा, केहू के फूल बा, सब झरावई आई हन, जानत हऊ। हमार ओझाइन कितनी बड़ी ओझाइन हइन। हाँ, तो जानत है। हाँ, ओइसे भले माछी मारत हइन, छिनारी केहू नाई आवत, फेंक देबे त भौकाल बना रहे। हे अम्मा, हाँ? इतनी भीड़ बा, अंदर जाबू, गर्मी के मारा मर जाबू। तब जा, तोहई झराई दे। हम अंदर जात ही लिए, तू ही इंतजार करा, बैठ जा। चला, ठीक। हाँ, जा। चला दुलहिन, चला, जा, आवा, चला। आवा जा बहिनी, बैठ जा, बैठ। सरक आवा, सरक आवा, अउरे हर, अउरे हर आई जा, बैठ। दुलहिन, अउरे हर सरक आवा। हाँ, भले बा। हे अम्मा, हाँ। इनका सहे के तकलीफ बतावा जा, आपन आपन दुख तकलीफ। आपन तकलीफ बताओ। हमार ये मुड़वा बहुत पिरात बा। अच्छा। हाँ। और तोहार हो? पेटवा सबेरवा से चिलक चिलक पिरात, ऐसा लागत मरोड़ता। हे अम्मा, देखू आपन से काम होई गे। होई गे। बहरे काऊ भौकाल मारे जानत हऊ? हम कही इतनी भीड़ बा, इतनी भीड़ बा, बूढ़ा तू बहरे बैठे। और भीड़ केतनी बा तू जनते ही हऊ। तब। 3 दिन से माछी मारत जाता ही। मारत है, हाँ, हाँ। चला झरा अम्मा। चला। फूलमती फूलवई कई दसली धाई धाई, फूल बगिया में जाई माई धाई धाई, फूल बगिया में जाई माई धाई धाई। के के मैं सुमिरी के कर ले नामा, के कर ले नामा, राम के सुमिरी सैर के ले नामा। के करे करनवा गैया बेड़ी जाई हो, गैया बेड़ी जाई हो, गैया के करत गोहार बाबू दिहवा। का बा अम्मा? इनके सबके ना चुरैन पकड़े बा। चुरैन पकड़े बा? हाँ। अच्छा, तो हाँ। बूढ़ा से बताई देबै। चुरैनो पकड़े बा और खियावा बा। हाँ, मिठाई में। हल्ला का करत हऊ, मिठाई में खियावा बाटइ है। हाँ, पता पाए। चुप रह तू, ऐसे हल्ला करबू तो जान न जइहीं कि हमहिन खियाए हई। मिठाई में, मिठाई में करे हऊ। हाँ। चला ठीक बाटे। हाँ, बतावा जिन, हम तो तहार पार्टनर हई ने। हाँ। एस बतावा तऊ जना उनकरे सबके संगे आई है। नाही, उनके सबके संगे नाही आई है। अउ अधवा लेब, चिंता जिन करू, नहीं दाग देबै कि तू भूत दे रहू। अब उही भाई हमें मिलत बा। हाँ, मिलत बा। तब का करी? हाँ, का करी, ठीक बा, आधा आधा बटे जवन मिले। हाँ। तोहरे सबे चुरैन धरे बा, जानू। हाँ, बार ओर खोल ले, जब खेलइहीं अम्मा। खोल ले जा झोटा सोटा। कि नाई अम्मा? हाँ, और का? हाँ, खोल ले जा बार, दा खोल देई। हे आ त बड़की माई फैले से खोल के रेडी हईन। खोले में बहुत नीक लागत है नहीं। का करबू, ओकर ज्यादा पेटवा पिरात है ना। अच्छा। हाँ। हे इनकर मूड़ पिराता। इनकर मूड़ पिराता। अम्मा, हाँ। अब खिलावा इन्हीं से के। फूलमती फूलवई कई दा साली धाई धाई, फूल बगिया में जाई माई धाई धाई, फूल बगिया में जाई माई धाई धाई। के के मैं सुमिरी, केकर लेई नामा, तोहरे करनवा डिहवा गइयै बेड़ी जाइयो, गइयै के करत गोहार बाबू डिहवा, गइयै के करत गोहार बाबू डिहवा। रुइयै के फहवै नगिनिया जगावै, उठ बाबू डिहवा सेवा के गोहरावै। चल भैया, चल खेल, खेल जल्दी जल्दी। हे अम्मा। हाँ। का बा? हम सबे झूठे झूठे कहत रहे, सही भूतवा आइ गे का? इन्हन खेले। हाँ, भूतवा आइ गे बा त खेलावत है। हाँ, हाँ, खेलावा, खेलावा। खेलावत है बहाना। के है भैया? के है तू? ए, के है? भूत है। भूत है? हाँ। अरे चुरैन है, चमाइन है, खियाई है, पहिराई है, कैसे है? खियावा बा। खियावा बा? हाँ। केथा में? मिठाई में। मिठाई में? हाँ। अच्छा। अभी जिन पूछे लागू के खियाए बा, जाए दे। हाँ, हमार नाम आई जाए। चला खेला तब। अब तोहई हो, तोहई के खियाए पियाए बा? मिठाई में खियावा बा। अच्छा। हाँ। चला ठीक बा, खेला। खेला, खेल खेल छोड़ देबा ना? का लेबा? बकरा। बकरा। इतना महंगा? हाँ। बूढ़ा क बजट होए कि नाहीं? तू हो? हमहू बकरा लेबै। एकरे माने एक बकरा तू लेबा, एक बकरा वो लेही, त केतना बुढ़िया बेचारी दे? तू मुर्गई पे मानी जे ना। हाँ। नाही, हमहू बकरा लेबै। हे देखे, बहुत गरीब बुढ़िया हौ। हाँ, बुढ़िया बहुत गरीब हौ, कहाँ पाए? अरे नात नतेरुआ बाइन, कमात धमात हैं, देतै नाई हैं, त कहाँ पाए? त जना भूतवा मजबूरी समझे अम्मा, उ त लेबै करे। चला ठीक बा, तब बूढ़ा से कहा। हाँ, खेलौतू अम्मा, मंत्रवा मारा अम्मा, बहन चोदवई रे ना वाला। फटत हमार एकदम। हाँ, लगावा, लगावा। चला भैया, खेलत जा, जल्दी जल्दी खेल के। दम भात अब गिराई तोरे। हाँ। का रे बुढ़िया, सोई गए का? अरे मोरी माई, भूत है तो बड़ा डेंजर है ना अम्मा। ला लगावा। चल भैया, हाली हाली खेलू। उग लगाई दे। चला खेलत जा। हाँ, खेलत जाता है ना, मंत्र मारा। हाँ। हरे झुझुकी खेलैना हो, झुझुकी खेलैना, आपन सखिया सहेलरी बोलावै लागिना, आपन सखिया सहेलरी बोलावै ना लागिना। ए झुझुकी खेलैना, ए झुझुकी खेलैना, आपन सखिया सहेलरी बोलावै लागिना। चल भैया, हाली हाली। हे अम्मा, हाँ? हे ई त लागत आटा एकदम जबरदस्त भूत और हो त जैसे बुढ़ापा। अब हाँ, सब बुढ़ापा है, ओथा कुल फरियाए जाए। हाँ, ठीक बा। अरे डिहवै सोवत दी बेनिया डोलाई, उठ बाबू डिहवै सेवा के गोहराई, रुइयै के फावै नगिनिया जगाई, तोहई सुमिरत होई गई बड़ी देरिया हो ना। बहन चोदवै रे ना, तै ससुरवै रे ना, तै त कहवै लगाए तनी देरियै रे ना, ए साहेबवै रे ना, धोखेबाजवै रे ना, तै त कहवै लगाए तनी देरियै रे ना। तै त कहवै लगाए तनी देरियै रे ना, बहन चोदवै रे ना। अब बहन चोद नहीं ते। साले नहीं थे। छोड़बे कि नाहीं? ना छोड़बे। काहे में छोड़बे? ना छोड़बे। काहे में छोड़बे? ना। छोड़बे कि नाहीं? का लेबे? काहे ना छोड़बे? का लेबे? बकरा लेबे। बकरा लेबे? का लेबे? बकरा लेही। मुर्गा पर नाहीं, उ कहत हइन बकरा लेही, बकरा खइही। चल जल्दी। बस कर, खेल जिन, खेल जिन, नहीं त तोके हम बताउब। अम्मा, एका देखा, ई त जैसे शैतान। शैतान। राक्षस आइ गयो, अब काय करे अंदर? राक्षस आइ, ए, बहनचोद नहीं त चुप। जल्दी से उतर, उतर ये फूले पर। उतर ये फूले पर। ना उतरा। उतरे के परे तोके। ना उतरा। उतर। ना उतरा। बड़ा डहपट बाटेन का? पेड़े पे चढ़ावा का, उतर उतर करे हऊ? ई फूले पे उतर आउ, नहीं तोर वहाँ हम आँख या ओथा कुल निकाल लेबै। उतर। ना उतरा। उतरी जा। उतर। उतर ई फूले पर। उतरी गया। हाँ, उतरी गया। हाँ। अब इनकर उतारी। अब बुढ़वा उतरे कि नाहीं? पता नाहीं बुढ़वा। अब ठेलवा है वहाँ देखू। का रे, कहीं उतरबे कि नाहीं? ना उतरब। काहे न उतरबे? हे, मैं पूछे कई साल खाई? कई साल का है तई? 90। 70। 70? 70 साल का है। तब 70 वाली लेके आई बा। हाँ, उतर अभी फूले पे उतर नहीं। अब हम मारब तोके। ना मार के, उतरब। मार के वहाँ तोहार बेहोश कर देबे के जान ले। उतरी आवा, उतरी आवा। हाँ, हाँ, उतरी गए। कहाँ कतौ चढ़ी रहन, उतरी गए। चुप रह तू, तू तो और छते पे गई रहिन ना। चलो अब बूढ़ा के ले जाए, नहीं सबके दे पहुँचावा। इनके सबके बूढ़ा बोलाई क्या बूढ़ा के? हाँ, बोलावा। हाँ। सगवा दा पूजा होई गवा। ए दुलहिन, कायदे से बैठ जा। हाँ, बैठा था। हाँ। कायदे से बैठ जा, बूढ़ा के बोलावा। और खसी मंगाई ली ही। एक ठे वो ले ही, एक ठे वो। छी, छी, खसी क्या होए? हम का करब खसी? और 1 किलो लड्डू चाही। का करबू लड्डू? अब तू अरे का करबू? और कुल समनियो, इनका से एक जिन बतावा। हाँ, ए दुलहिन, हाँ। जा तनी अपने बूढ़ा के भेजा। जा अपने बूढ़ा के भेजा। अच्छा, ठीक बा। हाँ, जा तनी भेजा त। अब तोहे सबके आराम होई गई बा ना? हाँ, आराम होई गई। एकदम पेट ओट सही होई गई बा? कहाँ हमार पेट पिरात रहा? हाँ, हाँ, आराम होई गया। आराम होई गया ना? हाँ। हाँ, जा। जा अपने बूढ़ा के पठवा। पैसा वैसा मांग लिहू, अधवा त हमहू लेब। अम्मा, आवा, बैठे, बैठे। बतावा का भवा मलकिन? 2 किलो मीठा। हाँ। मतलब 1 किलो उनकर, 1 किलो उनकर। अच्छा। दुनो जनी के झारे है। हाँ। और एक खसी उनकर लागे, एक खसी उनकर। अच्छा। हाँ। और लवंग, कपूर, लोहबान, दसांग, कुल लागे। कुल लागे तो ओकर हम निसार पैठार करब। देसी दारू लागे। दारू लागे। चला ठीक है। हाँ। हाँ। दारू लागे, कुल लेत आऊ ख्याल से। एकदम गारंटी से निकी हूँ ना। अरे एकदम हम निसार देब आत्मे से उनके की। कुछ ना है, आगे पाछे कुछ न होई। हाँ। हम ओझाइन के था बदे बनी बाटी, जेकर ओझाई करी थे ना, निता तोर एकदम से निसार देई। चुप रह तू अम्मा, भौकाल मारत आहू है। झोला छाप जो ओझाइन हइन है, एक ठे का मंत्र जान गई हइन, फेंकत आइन है। वैसे चला पैसवा मिल जाए फेंक फाक के, त का दिक्कत बा ना? हाँ, हाँ। हे देखे अम्मा, अच्छा, और? एनकरी की नाई ओझा पूरे गाँव ना देखे होबू। और सब त एनकर चेला चपाटी हन। 5000 एकई पतोहू के लेत आऊ, 5000 एकई पतोहू। हाँ, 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 अम्मा, सही कहू। हाँ। अरे, और सब गउँवा में जौन सब ओझा हन ना, सब आए के इनसे सब जहर लेत हैं। तब जाए के छींटा मारत हैं। रात की नाग नागिन आए के हमरे मलकिन से जहर लेत हैं। 10-10 हजार, 15-15 हजार। हे चैनिया, एक जने त ऐसे ही दे दे रहन, बेटवा होवाए दे रहीन। काली माई वही फेल है इनकरे आगे। हमरे आगे काली माई फेल है। अरे, काल काली माई के लगे जोखन बहू गई रहे। हाँ। भाग, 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 भाग। हाँ। चला नगद बाटे है, त अम्मा कुल समनिये जाओ ले आओ। काली माई काऊ जाना थी, काली माई कुछ ना जानती। हाँ। वैसे ही वो जाना थी हमार अम्मा कुल। हाँ। हाँ। ई हमरे लगे के बेराम होई, आराम होई, त आवा करा, और राने पड़ोसी के बताई देवा करे। हे अम्मा, बैनर छपवाई दी क्या, भूत प्रेत के लिए संपर्क करें? हाँ, कि नाहीं? तब भूत करावे के होई तब, छोड़ावे के होई तब। हाँ, और का? हाँ। और देखा, केहू के जीव से मारे के बताऊ, एक नेबुआ चोखी ही मर जाए मनई। हाँ, इहउ करी। दुश्मन उश्मन होय, पटीदार फटीदार, खेत कियारी ना देत होय, बताऊ। चला, ठीक। एक्सीडेंट होइ जाए, मर जइहीं। तो जा, लेके आऊ। अम्मा, कुल लेहे आऊ, नहीं भूत हम सबे पलटू देइत है। हाँ, पलट दे। चला, बढ़िया। तब फिर तोहार पतोह बेराम हो जाए। चला, बीमार। और बकरा एकदम कोर्रा रहे, कचकच। हाँ। बकरी नाहीं कि बच्ची लेके आवा। एक रोइया के बोकरा रहे, खसी। हाँ। एक रोइया। चला, ओका हेरम ना कुछ दिन में, रोइया के हेरम मिले तब। हे अम्मा, सुना, कतौ और देखाए हऊ का तू? कतौ और देखाए सुनाए त नाहीं हऊ? नाही, और ना देखा। तब नगद बाटे, ठीक बा, तब जा तू। हाँ, जा। हाँ। जा, अब इतवार के लेके आऊ। चला, ठीक। इतवारे के निसार पैठार हम कई देबै कुल। हाँ, और चल नहीं के ना लेके अबू त लड़के बच्चा होबे न करी। हाँ। चला, ठीक। हाँ, उतरबे न करब। लइके काहे नहीं? ले आओ, चार रास्ता पे चल के कई देवा जाए। और का? हाँ। हे अम्मा, चला हमार साइकिल लहि गया ना? लहि गया, हाँ। हाँ। हे अम्मा, फिन एक दइया लवंगिया दे तू, एक गाँव जाए पाउर बाँट अउती। चला, कम से कम आपन बिजनेस तो चले। हाँ, अरे, 5 रुपये के लवंग बाँट के 5-5 हजार कमाए ले जाबे। सुना पहिले, हाँ। अभी बूढ़ा लेके आवइ, हाँ। कुल अपन ले लेई, हाँ। तब देई लवंग सवंग, मिठाई पिठाई ले जाए के अपन गाँव गाँव खियाए देवा कर तू, तब तो और मजा आवे। लेकिन अम्मा, तू बहुत चालाक हऊ। हाँ, का? हमें तू 3 साल से खाली चेलई बनाए हऊ। चेला। मंत्र नाहीं सीखे तो सोचत हऊ सीखी त ए उझाई करे लगी त हमार पत्ता साफ हो जाए। हाँ, तो वही के मारा त केहू के सिखाई नाहीं, बताई सिखउतू नाहीं त ठीक बा ना। हाँ। त जानत रहू, हमसे गद्दारी नाहीं, नहीं पोल पट्टी खोल देब कि झोला छाप बैठी हऊ। अरे, तब का? हाँ, तब का? खोल दे। खूब नगद आधा देइत तो हाँ, आधा देत हू त कबहू गद्दारी नाहीं। आधा हम लेइत, आधा तोहई देइत, तो कोनो बेजाय बे। चला, बोरा सोरा हटावा, पुलिस उलिस आई जाही तब, हाँ, जेले में कई देही। जेले में कई देही। मच्छरई मरबू दिन तब भर। चला। चला, चला। चला, काम तो भवई बे। हाँ। संडे तक इंतजार करा, आवा। तब का?